वाह बुढ़ऊ वाह, वाह, जमाए रहो, जमाए रहो। अरे बनवारी, कुछ उन्हें बोलहू देबो कि बस जमाए रहो, जमाए रहो पहिले में से? अरे हाँ भाई, बुजुर्ग मनई बाटे, मने उन्हें पहिले में तू डरवाई दियो। अरे कुछ बोले दियो, महफिल जमावे दियो, तब वाह वाह ही करो, तब तो ठीक लागत है। अरे नाई पेलई काका, हम तनिका उत्साह वर्धन करत रहन उनके बुढ़ऊ का, तनिका हम कहन कि उत्साहित होइ जइहैं तो ठीक रही। अरे भाई, हमहू का तो बोले वोले देबो, कुछ सुनाई उनाई कि बस तोहरे ही सब पंचायत किहे रहबो? नाई नाई बुढ़ऊ, रंग जमाओ बढ़िया कायदे से, एकदम जबरदस्त तरीके से। कि माई कबहुँ न चूल्हा फूँकेस भौजाई सुकुवार निकल गे। माई कबहुँ न चूल्हा फूँकेस भौजाई सुकुवार निकल गे, और भयाहू कौन भरोसा पढ़ी लिखी होशियार निकल गे, जंगल चोर मेहरार निकल गे, लड़े बदे बरियार निकल गे, केकरे मूड़े सान बघारी, कुल चीज ये बेकार निकल गे। क्या बात है। भैंस दुहत की टांग उठावे बरधा हेंगा देख पराए, कुकुर जाए पिछवारे सोवे, आगे चोर लूट ले जाए। हाड़ी में जब दूधे नाही कुल बिलार रोवे चिल्लाए, छोटका लड़का खेत बेच के नयका लइके कार निकल गे, बड़का लड़का साधु बन के ऋषिकेश हरिद्वार निकल गे, कौनी मूड़े सान बघारी, कुल चीज ये बेकार निकल गे। बहुत खूब अमर भाई। तो पहिले घरे घरे घिउ माथा महकत रही महेरी, अब तो गांव भरे कई दुधवा पियत जात बा डेरी। जब से गांव में बिजली होइगे, घर घर होइगे टीवी, कोने अतरे लड़का रोवे, मौज उड़ावे बीबी। ओखर मूसर चकरी जाता केहू घरे ना चच्चा, ओखर मूसर चकरी जाता केहू घरे ना चच्चा, अस्पताल के गए बिना अब होते नाही बच्चा। वाह भाई वाह बुढ़ऊ वाह, मान गेन तुहें, बहुत मजा खिलाड़ी हो भैया तू। वाह छेदी काका वाह। भाई, ये समय का तू एकदम जौन हाल चलत बा, ओका एकदम तू निचोड़ के देखाई दिहो, सबका सुनाई दिहो एकदम बिल्कुल। वाह छेदी काका वाह, मजा आई गे भाई। बहुत बढ़िया सुनायो कहानी जौन है आजकल के समय के उपहार। और तू तो यार छेदी काका एकदम छुपा रुस्तम निकरेउ। हम्मे नाई पता रहा इतना बढ़िया तू कविता कहत हो। अरे चिरौजी काका, इन्हें तू हल्के में लियत हो। छेदी काका का हमरे जौन है हल्के में बिल्कुल न लिहो। ये पूरा एकदम ऑलराउंडर हैं कौनो मामला में, चोरी चमारी से लइके और कौनो चीज इनसे बचा नाई बा। हर शौक इनके रहा और सब कुछ जौन है एकदम पारंगत हासिल है इन्हें। अरे का हो बनवारी भैया, अरे मने बड़ाई हमार करत हो कि जौन है जेल वेल भेजावे व्यवस्था बनावत हो मैं, हैं? मने भरे समाज में जौन है इहे कुल कहबो? अरे नाही छेदी काका, अइसन बात नाही है। अरे बनवारी मुरहा मनई है, मजाक करत हैं, ओका कुल सीरियसली ना लियो। ई सब हंसी मजाक चौपाल में हुआ करत है। बढ़िया जमाए हो माहौल एकदम। अरे का हो छेदी काका, मने फुरै डकैती उकैती डारत रहो, चोरी चमारी ई सब करत रहो। अरे भाई, यहाँ केहू बाहरी नाई बा, तू टेंशन न लियो कर कुल के। अरे नाही चिरौजी भैया, अइसन कौनो बात नाई है। ये मुरहा मनई है, बनवारी हुए। हमरे सबका तनिका हंसी मजाक चला करत है, इसे जहर वहर दाएं बाएं लंबा लंबा छोड़े रहत हैं, लपेटा करत है सब।